एडजस्ट कइ ले भैया। चला ठीक बा, कई माला बने, रुका। हम अपने गटई में एक बार पहन ले। हाँ, एकदम उनके में पहिराई। ला, तू पहन ले अपने में। चला, है। होई गया। चला, होई, होई। हाँ, ताली बजाओ। होई गया। बस, बस, बस। बिटिया, ए बिटिया। हाँ। का है बाबू? सड़वा कहाँ गा? अबे सेंट मारत हन है। अरे ससुर सेंट मारत हन। का रे? अरे निकलियो तना दुल्हन भा। अरे ससुर नाहीं तो साल भर नहाता ना, जो सेंट मारता है, नहाने आज की नहीं ताई। बाबू जानते हैं हम नहान नाहीं ही और सेंट मार ले, कहूँ पता चले नहाने कि नहीं नहाने ही। अरे जा गेन्हौरे, एकदम गेन्हौरे ससुर, यही 20 घंटा सेंट मारा, वहाँ लखा तो ये चल अबे कैमरा वाला करे के बात ही है। बाबू थोड़ा सेंट मार दे। मोहनम का मारता है? तोरे रे। नहीं बेटा, तेरे मेरे मोहनम जिन मार। ससुर अखियम चाप दी है। नाम दलेद्दर, दलेद्दर रह गया। बाबू चला, चला, जानते हैं ना भाई, लेट हो जाए। बाबू, चलो भाई। सगाई करावता है भट्ट धरू के। अवे, अवे, पहले कैमरा वाले के लगे चले के बाटे ही है। चला ना, कैमरा वाला में तुम्हें मजा आए। हाँ, अवे। चला। अवे। अवे। अवे, चल बैठ। हाँ, हम बैठे अब। हम दुल्हा आई, हमार सगाई, हम चलब, तू बैठे। अरे ससुर, देखा का तो पलटाया जिन। हाँ, पलटाओ, मैं चला जाना, हम नौसिखिए है। नहीं। बैठे। ससुर, बड़का एक्सपर्ट है भा तू। बैठे, लेट जिन करा, समय नहीं ने। हाँ। खत्म गिरे, गोड़ हाथ मार ना सही टूटे। अब समाज चलाए रिच के। बैठे ना, हुआँ आइटम छूट जाए। हाँ, चल। चली? चल। अरे, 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 हिलाओ नहीं। अरे ससुरवा। का दादा? हाँ भैया, जय राम। जय राम, जय राम। हाँ। हाँ। चल, का बात है? बाबू बात करा, तू बैठे, हाँ? आराम बता, बात करते ही। बात कर। भैया तोहार जानते हैं? हाँ। आज हमार सगाई है। हाँ। तो का हमने आपन कैमरा वाला चले के रहा। कितना लेबा? 20,000 लागे भैया है। 20,000 बाबू कौन कैमरा है? भाई, तू कैमरा लाई है कि हवाई जहाज लेके आओ, 20,000 लेबा? भाई, हवाई जहाज समझा, ठीक है। बाबू देखा रे है। भाई, कुछ हिसाब से लगा जानता है। एक जुगाड़ बा। मतलब कुछ कम हो जाए? हाँ, एक जुगाड़ बा लेकिन। बतावा। मोबाइल करबा ना, 2000 लागे। मोबाइल कैमरा बाबू बढ़िया होता ना। अब हम भाई का पता, जानकारी तो है थोड़ा ससुर। आईफोन है भैया। चला ठीक भैया, मोबाइल से कैमरा अच्छा से रिकॉर्ड किया और वीडियो बना लिया, फोटो ले लिए। हाँ ठीक है, ठीक, कुल बन जाता है, टेंशन जिन ले, कैसेट उसेट सब बनाई देता है हम। तो हमसे जब चलते जानते हैं, हाँ। तू आवा, ठीक बा? हाँ, नहाए धोए के आओ, खाए वाली थोड़ा। हाँ, ठीक बा, 2000 कंफर्म आए? हाँ, कंफर्म एकदम। हाँ, नहीं तो बाद में कहे हमका दारू चाहिए, एक शीशी है, चाहिए, वो कुल नहीं। ना, ये कुल ना भी है। चला बाबू। हाँ, हाँ, भाई, बात क्लियर है, हाँ, चल। हाँ। बाबू, चला। चल ना। चला, ठीक है। चला। हाँ, आ जा, समय से आ जा। हाँ, समय से आ जा, अपने पास साइकिल हुई बा, वही से आओ साइकिल से। हट, हट, हट। बाबू, बाबू, चला ना जानते हैं। हाँ। अब है आइटम कुल छूट गया जानता है, हुआँ एक से एक आइटम बनवाओ थन पूड़ी पकवान। हाँ, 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 चल जल्दी, जल्दी चल। भैया, मोबाइल ले जा अपन। हाँ? वो चुरा ली है? चुरा गिरा के चला जाता, चुरा लेता है। बैठ, बैठ, बैठ। रोक, रोक गाड़ी रोक, गाड़ी रोक। ससुर आराम से ना चला सकता, हाँ? पूरा हमारा सिस्टम हिला दिया हमार। इतना बड़ा हो गया हमार सगाई, कम से कम हाथ जिन मारा। ए, तूफान मेल भा है एकदम तू। चला ठीक है भाई, और तेज चला, इतना चला था ऊपर। तो हाँ, ऊपर चले जाबा ससुर, का बोधन करबा हमसे? अगर हमरे बियाह के पहले बाबू मर जाबा ना, तो हम बहुत खुश रहब। तो हाँ, मर जा, तू मर जा ससुर, शुभ दिन ही बोल जाते रे। बाबू मर जाए तो कैसे बियाह होए तहार? ते बोल जिन, ठीक है ना, अपने बियाह मिठाई तो कना देब। तो अपनी मिठाई चापा, बियाह होते ना, मिठाई चापा आई है। चलू। आवा। सगाई होत बियाह होए। महा मार देबे का। चल देख, होत है कि नाहीं होत है। होए। चल, अब कुछ उल्टा पुल्टा किए जिन, नाहीं कौनो जिनगी तहार बियाह ना होए ससुर। ठीक बा बाबू। हाँ, चल। चला, चल बेटा, चढ़ गया तो। कहाँ, कहाँ, कहाँ? का बाबू देखबा? का भाई, के रोका था, चढ़ाई देता ना है लड़कियों को हमरे। 5051 रुपये पहले गिन दे, तब ओकरे बाद जा, ठीक बा? तू टेंट के पैसा नहीं पाया घरा की ओर से? वो तो लेते ही, ओसी तो ओसी का मतलब है? तो फिर? ओसी तो ओसी नहीं मतलब बा, ठीक बा? फिर कतक पैसा लेबा? 5000 रुपये चाहिए एक काटे खातिर। तो एक काम काटब ना, ठीक है? ज्यादा बोलबा तब बे टेंट उंट खोल खाल के लेके चला जाब, ठीक बा? तू रो बाबा, हम दुल्हा है, ठीक बा? तू दुल्हा होबा, अपने घरे खोबा। तेके जाने देबा? नहीं, ना जाए देबा। ना जाए देबा। ससुर बड़का टेंट वाला। हट। अरे, हाँ, हाँ, बेटो, फेंक। हाँ, हाँ, भाई, बहुत अच्छा काम किया। बाबू, आवा। टेंट वाला बना, 5000 ले हैं। यहाँ हमारे 5 रुपये ना आए। ए, बाबू। हाँ? दुल्हनिया नहीं है का? कौन है? समझ नहीं पावत है। तोका देखात ना टकलाहू, शादीशुदा है। शादीशुदा हो तो का दुल्हन ना हो सकतू तू? हाँ, तो तोहार दुल्हन बन जाब। अरे, ये पगलई देखावत ह। केहू दुल्हन बाबू? अरे चुप रहा ससुर, ये सब जाना है, खड़ी है, फूल उल वाली है, दुलहिन अंदर होए। तो जैसे कुचकुचवा भा बाटे चारों ओरी लखत हैं, दुलहिनी नाहीं नजर आवत है। तब तू हो का दुलहिन? अबे हो। तब का दुल्हा हो? हाँ, दुल्हाई। केकर? तोहार। अरे ससुरवा पगला, का उल्टा सीधा बोलता है रे? बाबू यार, तू यार, पगलेट ही है का? बाबू, ये तोहार पतोह बैठे हैं, तू का बैठे उठा? अरे ससुर, मजा ले, गुलगुल बाटा ही है। लाज शरम ना है न, हटा ऐसे, जा पीछे, तू जा रे पीछे। हे भाई, बैठी रह रे। भैया ने बाबू। 51 ओका देवाई दिया। अरे रुका भैया, सगाइये होए दे, हमार इज्जतिया जिन ला, बाद में देब। हाँ, बाद में ना, ओका पहिले देवाई दू, बता। हम समझ लेब, चला, शांत रह। तोहरी ओर कैसे बाटन मनई, तुसे कैसे कहे टेंट वेंट? हमरी ओर मनई बहुत सही है। चला ठीक, दुलहिन बुलावा, अब हमरे इंतजार नाहीं होत बा। बाबू, हाँ? तुरंत दुलहिन बुलावा, हमरे इंतजार नाहीं होत बा। अरे ससुरवा हे। एस कैसे बैठे ए, गोड़ नीचे करा। बाबू, समझाइल जानते हैं, मने भाग जाब हम। जाए दे, जाए भैया, हमार एकलौता बेटवा है, पहली बार बियाह होत बाटे, बैठे शौक पूरा करे। अरे सोफवा गंदा करत हैं जूता पहिन के। ऐसे करे, खोल खाल कब्बे लेके चला जाओ, आपन ही करा सगाई। ए भैया, ए यार, बियाहवा होत कैसे होत बा? 5000 गिन दे ओका। तब उतर जाता ना। तब भाग इस पीछे से बस। जा, जा, दुलहिन लिया आओ, जा, जा, जा लेके आओ दुलहिनिया के। हना ला पकड़ा, जा। थरिया मार पकड़े रहा, हम लेके आवत दुलहिन। लाओ, लाओ, लाओ। दुलहिन लिया आओ जल्दी, इंतजार ना होत हमसे अब। आवा बहिनी। नीचे ना उतर सकता है। बाबू, एका समझाइल जानते हैं, मिठाई उठाई दे, अपने बहुत मारत हमें ये। अब भाई मारब रे, मिठाई ना पाओ भी, हमहू मिठाई चाही। भट्ठा दरा दोनों जन रह गया, एकदम मिठाई खाए वाला। चला जल्दी जल्दी, गोड़वा में जात बान्हा बा, भागत रहत गजब भाग ले हुए। भाई चल ना पावत ही मोटकाऊ। और सुना हमार बात, वही जनमाऊ जिन, बताए देते कि दू लड़के के साथे हम भाग रहे, मुँह बंद कहे रहू। दोनों जनी ने खोपड़ी खराब करे हो एकदम से। वैसे तू करता ही हो, केहू पता ना चले। बाबू हो। हाँ, बोल। जितना पैसा वैसा मिले आशीर्वाद है ना, कुल पैसा मैं लेब। पैसा बिना ससुर कूदा ही हा तू। हाँ। बाबू, बाबू, लड़की आई गई। हाँ? लड़की आई गई। हाँ, आ तो गई लड़की। हाँ, लड़की आई गई। ला पकड़ा। का पकड़ी? लड़की के हथवा। हम जानते हो, हम लजाई थे बाबू, हमार बाबू, बाबू जा लेके आवा। ससुर, का करबा तू अपने जिंदगी में? बाबू, जब तू बाटत कौन दिक्कत हमें बे? चल ठीक बाटे ही है। बाबू लेके आवा। पतोहू आवा। बुढ़ऊ तू आ नहीं आई है, हाँ? अपने बेटवा के ना पठे पे आवता है। बेटवा हमार लजात बाटे ही है तो का बाटे हम बाप ही है। हट जा, लाज लागे के चाहे तो का, एकदम बेशर्मी भा। बाबू, ए, हम ना, अब हम लजाई जानते हो लड़की उड़की से, हम कबो लड़की उड़की छुए ना आई है। बाबू तू लेके आवा। आओ, आओ पतोहू आवा। आवा। आज सुहागा रात के दिन पठाई दी अपने बाप के। हाँ, तो का बाबू चला जाए हैं? का बाबू? कैसे पगलाई दिखावत है? चल, आवा। हट, ते हट, भागे, हट। भाई ला। बैठी रहे ना। पकड़ा जा अपन, हे, पकड़ा। हे, ते हट, इन लड़की आएगी, भागे से। उधर ये बैठा देते। नहीं, नहीं, भागे से, हट। अब उधर का बेटा उतर नहीं पावत हो। बैठे पतोहू बैठे। बाबू। पोछ दे, पोछ, पोछ। रुक जा, रुक जा, रुक जा, अबे पोछाई दे। बाबू है, हाँ। जानते हैं, हम लजाए जानते हैं, हाँ। तू आओ बीच में बैठे। ससुर, अब हम बीच में बैठी? हाँ, आवा तू, हम लजाइत है। हाँ भैया, हम बैठ जाए। तै नहीं आई, तै जा पीछे। हम नहीं कहीं हमको। जा पीछे। हटा पतोहू, हटा। जा। बस। 5051 देवाई दे भाई। अरे भैया, रच के इज्जतिया हमार बिताई दे, हो दे सगाई दे पैसवा, हाँ, टेंशन मत ले। भाई, एक बात भुलाई जाबू। नाही ना भूला। बात सुना है, अब जौन आए एकर टेंट जौन आए सगाई में कैलू ना, बियाह में बिल्कुल जिनके ओकर चोरवा के टेंट। हाँ, जिन करी। हे, हे, ज्यादा बोलबे ना भाई, आग लगा दे, फूंक दे ससुर हम। बियाह नाई होए देता है रे, टेंटवा के इनका 5000 बाकी बियाह है। तक लाओ तो का वहीं बैठे के चाही, तू यहीं बैठे है। बाबू हमार जब बाटन देखा, जब तक हमार बाबू जियत रहे तब तक हमें कोनो टेंशन नाई बे। हाँ बाबू। हाँ, और का? हाँ। ये तो अपन पगलई देखावत है ना। अब बाबू जानते हैं, हाँ? कार्यक्रम शुरू करवावा। हाँ, ठीक बा भाई। बाबू, लेकिन बाबू, हाँ? कैमरामैनवा, हाँ? कैमरामैनवा देखा नहीं, कहाँ रह गए? पैसो ले लेबो। ससुरवा का जनी कहाँ रह गए, ओका कहे रहे आ जाए के चाही। हाँ, दिखा तो बाबू, कौन हुआ? देखा, आवत देखा। हाँ, हाँ। तो ओका से साथे ले जाओ चाहत रहा ना? अरे, तो साइकिल से आवत, हमसे कहते अपने गाड़ी से आई है। और का? अच्छा, हाँ। ये पन्निये कैसे फाट गए? अरे भैया, इनका देख तू मलकिन तू। अरे भैया, शांत रहा रच के। हाँ, ये कुल फरवा चिरवा डालता हुआ, उठ कैसे लगन ले? लड़के फाड़ दे, मैं चपका देब हम, चला। जयराम चाचा। जयराम ससुर कहाँ रह गया, सोवत कावत आ, हाँ? अरे, रास्ता सही तोरे बढ़िया बा। जनबा न बाबू पियत है, पिए लाग होए। चल ले, फोटो ले पहले सबके। हे, हे, आशीर्वाद वाला कार्यक्रम शुरू करावा, कैमरामैन आएगी बस। हाँ। ले भैया, फोटो ले। क्या रहा बा? हाँ। कवन कहे रहे को मोबाइल वाला तो कैमरा कहे रहे? अरे, दे पैसा ना रहत, काऊ करी? जा ससुर। अरे तो गले में मलवा वाला डरबा कि ऐसे फोटो लेता है? हाँ, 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 बाबू, बाबू। राजा। ए, रुक जा बे, रुक। ए बाबू, चला खड़ी हो। खड़ी हो जा। खड़ी हो। खड़ी हो, पतोह, खड़ी हो। बाबू, ए, माला लेके आवा। हाँ? माला। ला, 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 ला। माला, माला लेके आवा। तू बाबू खड़ी होबू? कैसे ये कई माला बा? अरे एडजस्ट कइ ले भैया। चला ठीक बा, कई माला बना, रुका। हम अपने गटई में एक बार पहन ले। हाँ, एकदम उनके हम पहिराई। ला, तू पहन ले अपने में। चला, है। होई गया। चला, होई, होई। हाँ, ताली बजाओ। होई गया। बस, बस, बस। अब 5 ए सराऊ, चुप रहू। ए सराऊ, ए, कैमरा मैन आ ससुर, का हुए थे, कुल मेहरारू लड़की फोटो लेबा, हम ना दिखाते ही। तू क्या है? ससुर, ओ देखा जी, बाबू देखबा। ए, ससुर, ससुर, हम सही के यही है। अरे, इनका फोटो अच्छा नहीं आ जाना था ना, चोर बनाया है ना। सराऊ दुल्हा, देखो, देखे बाबू। तू दुल्हा है, सरवा के पगलान है ताई। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, खड़ा हो, खड़ा, लेते हैं, लेते हैं। ससुरवा के लोग सिर्फ वो लड़की मेहरारू के लेत बा, अच्छे से ले। हाँ। ए? हमार। हे। हाँ। अब है तो एक चिबिल्ली मार भागे से। भाई, ये तोहार फोटो ना निकावत। बाबू, बाबू, एक देखबा, एक फालतू लिया के आया तू। ए, हे, हट गया, हट। एक तना चिनकटा यस मोह लीना है ना, इधर सुधर लुक। अरे सारा, कुछ कुछ हुआ। तू ससुर ये बाजा देखा, काय कर लेते फोटो रे? ए, सड़ुआनी, फड़ुआनी उन लेन परत भाई, हो। तोर सड़ुआनी है ना? और क्या करहिन? बाबू देखबा? ए, ए, पगला सारे, ए, बस कर, फोटो बंद करे। बाबू हो, हाँ। अब जानते हैं कुल होई, अब जानते हैं आशीर्वाद वाला कार्यक्रम करावा। चला हे, दुल्हन, दुल्हन तू बैठे। हाँ। बैठे, तू सब जो नहीं आशीर्वाद के बड़वार के है। हम आई नहीं भैया। हाँ, ठीक बा, तुम आओ पहले आशीर्वाद दा। हाँ बाबू, बैठ गए हम। हाँ, चला। बाबू देखा? का बुढ़ा दता आवत है? पहले बाबू देखा, पहले सुना बात। हाँ? देखा क्यों निशान फूल ना मारे पावे, पैसे के साथे मारे। हाँ, हाँ, ठीक है भाई, हे निशान फूल जिन मारो जाए, पैसा मारो जाए भाई। आशीर्वाद में पैसा जरूर रहे चाहिए। अरे जरूर रहे, टेंशन मत ला। हाँ। चला। दुल्हन पीछे चला। हाँ, दता आवा, छिनराहू। चला, ददा, हाँ भाई। ए कैमरामैन, हमरो खींच लो तो। आओ थोड़ा चपका। हाँ। हाँ। ठीक, दा, दा, आशीर्वाद दा भाई, आशीर्वाद दा। अरे भाई, ये पगला ही, ससुर का पैसो लूटत हा, हा। हाँ, तो हमार सगाई है, हम ना लूटब, तब के लूटे? हम बहुत दिन सोचे रहे ना अपने सगाई में पैसा लूटब। अरे जा ससुर, मलबा नाश कर देबा तो हम, हैं? हे, अब दूसर के बुलाओ बाबू। जा, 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 जा तो हम जा। और बाबू सुना, हाँ? 10-20 रुपया ला ना हो पावे। हाँ। 1500 दे देंगे आशीर्वाद। हला फूल। हाँ भाई, 1500 दे जा। हला अपन थारी के पकड़ा। अरे ससुर। कहाँ ते एकदम हिचे ही ने? तो हम के ही? पता न के है? तो ससुर लड़की के फोटो ना लेक बा, लड़का के लेक बा। चला ठीक है। बात सुन, पैसे तो वो के दे बा? हाँ? के पैसे दे तो का? तू दे है। तो हमार फोटो ले। हाँ, लेता ही ना, एकदम ले, अपना लेता है। ससुर भाई लेता, लड़की लवंडी मेहरारू देखा। चला, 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 हाँ, चला दुल्हन, चला। ठीक है, हाँ। लूट जिन ससुर, तो एकदम दलिद्दर भा बाटे है। बाबू, हाँ? हम इनका देखत हई ने। हाँ? ये जानता पैसा ना चोरावत हईन। हे, हे दुल्हन, हे, पैसा चोरावत हुआ, बेटवा हमार जौन पैसा था। अब हम चोराव कहाँ? बाबू, बाबू, पहले बात सुन हमार। हाँ? बाबू, हाँ? जौन पैसा आशीर्वाद में कुल आवत हमरे ने, हाँ। इनका देखे ने, एक आवत है अपने जौन जूता में चोराइन है, हाँ। और अपने ब्लाउज तरे डारिन है, हाँ। और ओकर बाद ने, क्या बोलबा? बाबू, इनका तू तलाशी ले बाबू। नहीं, हम ले नहीं बताए थे बूढ़ो। चेक कराओ, पैसा दे। लगाया। पैसा दिखावा, कहाँ धरे? बाबू, बाबू, तू तलाशी ले, बस तलाशी ले चप्पल निकाला तू। कहाँ ली नहीं? चप्पल नहीं निकाला, चप्पल निकाला भाई। ये दे चप्पल। अरे, हे देखा। बाबू, हमार पैसा है। अरे, एकदम चोट्टिन भाई यहू है। बेटवा, हमार हटे से। पावत है, चप्पल हम चोरावत है। बाबू देखता है। ले, ले, बेटा, बेटा, पकड़। इनके, ले जा, ले जा। हे बाबू, आगे और घूम बुलाओ बाबू। हाँ? बाबू, तू दे दे आशीर्वाद ने। हाँ। चल, चल, हम दे देते ही। हाँ, दे दे तू। पगलेट बेटवा ले जाके आई है ना? दा, दा, तू फुलवा दा। फुलवा, चला ठीक बा भाई, चला, होइ गया। फुलवा चुक बाटे बेटवा। बाबू, बाबू, पैसवा तो ना देबा? पैसवा? पैसवा ससुर, पैसवा कहाँ लाई ही हम? चला ठीक बा। इन्हें से भरोसे ससुर पाए तो हाँ मजे के। ठीक बाबू। हाँ, चल ठीक बा। ससुर, तरा ओकर लांग वाले बरे। एकर नाम का गाड़ा बाटे मुन? अरे, तो का होथे, मालिक तू हो ना? हाँ भैया। तो लड़की का होथे, फूफा उफा, मामा मा कहाँ है, सब हाँ, बुलावा। बाटन बुलावत है, फूफा आवा। आवत है। दारू पी के सोई गए रहे, फिर पता चला तब आवत ही। हाँ, देखा। फूफा ज्यादा पी ले है, हाँ, हाँ। ए बेटवा, का कहा था? ले ले बेटवा, ले ले। जा, जा। और सब नाई आवत गएन। चला, अब केहू ना आइने। हाँ? अब केहू ना आइने। अब केहू ना आइबे? नाही। तो चला, हमसे जानता भुखाई गई, खाना पीने तैयारी करावा। हाँ, हाँ। हाँ, हाँ, चला, खाना पीने के हम तैयारी कराई दी है, चला। लड़की लेके काम जाए। करा, यहीं 5000 गिन दे हमार। अरे भैया, रच के खाना वानवा खाए दे, तू का आना हा? ऐसे पूरा बीत बिताई लेबू तू। नाही, बीत बिता, अब कहाँ तू चला जाबे? ये सब जाइए, तू तो रहबे करबा। ए, ए, अब जानता हूँ, खाना पीने की व्यवस्था करा, लड़की लेके जा। हाँ। ए, तोहर बाबू का झांकत रहे निचवा। अब बाबू पतोहिया के देखत हन, काहे बाजो जब मेंटेन बखने आई। अरे जा बजर छिलई यहाँ बाबू। चला, हे। ए बहिनी, फूलो वाली थरियवा। देख तू कहाँ है ना? हे, लड़की लेके जा, जा तुसे अब जानता हूँ। भाई, लड़की ले जा, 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 लड़की ले चला, खाना व्यवस्था करावा। चला। लड़की लेके जा यार। का थरिये फरिये हेरत हो, जा लड़की लेके जा। चल आवा। चला मोटका। जा। चार जना सब। भैया, अब हम बैठ सकी थी ना? बाबू, तू आवा यार, यार आवा। बाबू, यार आवा। हाँ। यार बैठे, तू बगल बैठे। बगल बैठे। और पहले कैमरामैन बुलावा, कैमरामैन के। कैमरा नहीं आओ। पहले आओ, चाचा। सामने आओ, सामने आओ। सामने आओ। सामने आओ, सामने आओ। बाबू। ए, चुप रहो। बाबू, हाँ? एक बार दुइ हाथ मारा। ससुर नहीं थे। चाचा, हमें मारता है। ससुर पैसा दे, हम सब का होत है, फोटो लेता आऊंगा लड़की और मेहरारू के। तहारे चोर से मुँह नहीं आवत के तहार काहे के ले? तो जा पैसो वहीं से ले, पैसो ना से। जा भाग, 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 जा भाग, पैसा, मोबाइल भाग, जा, जा भाग, जा भाग। हाँ। अब जानते हैं बाबू, हाँ? अब ई बतावा, हाँ? जौन लड़की के बा, हाँ। ओकर मतलब ठीक ठाक बा, जो अच्छा है? अरे एकदम बढ़िया बाटे ससुर, ना तो बुढ़ाई दाएं जवानी आएगी देखे के बाद। बाबू, आवा बुलावा तन, जब खाए चल खाए जाए। चला, आवा, आवा। आवा। आइए भैया। अरे बाबू, खुद पे रहा। हाँ? बाबू, हाँ। पुड़ियो उड़ियो कब लाई? हम भूखा नहीं जानता, हमारे भूख मारा ना, हमरे पेटवा में जानता कीड़े डोलत कीड़े। तो ससुर तब से सब्जी खाता ना है। निछान सब्जी? हाँ, तो और का? भैया पूड़ी लावत जा हो। हाँ, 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 लाई। लाओ, लाओ, धरा, धरा, धरा। भाई, आधी और धई दे। हाँ। ससुर, अरे, एक पहुँचा, आधी और चाही। हाँ, हम दुल्हा ही, हम एक पूड़ी लेब। ए, दुल्हा के 10 पूड़ी दे भाई। एकदम लागत सबेरे से भूख और दे दे, और धई दे भाई, भुखान बा। चला, चला। बाबू, अब खा। हाँ। खा। अरे, गाड़ी वाड़ी ना आई तोहरे सब जमाना में। गावत जा। बाबू, पुड़िया जैसे लाज जानते हैं, मट्टी तेल में छाने हैं। अरे, हमहू के लावा खाना, हमहू के लावा। हे, देखबू, तोहरे यहाँ टेंटे वाले बराती के साथ खाना खाए हैं। अरे भैया, पे पीछे खाइ ली है ना, बाद में खाइ ली है, टेंटे, खाइ दे। टेंटे वाले हैं, आए हैं दूल्हा के साथे। भाई, ये रहाई देबे, बाद में खाइ ले है, उठ काम जा। कर, हमार पैसे लाओ बस। हे, हे, ससुर, हे, हे, हे। कुर्सी से मार भाई, सही रहा। बार बार टेंटवा की धमकी देत बा। ए भाई, तोसे हाथ जोड़े रहे ना, शांति रहे, अबे पैसे इनका पहले बात सुना, इनका मार भगाए बड़का टेंट वाला भाई है। अच्छा, तू हाँ, तो और का? जा। बताए होते पहले न खोल लीन होई। चुप रह। कैमरामैन खा, खा बेटो। ठीक बा? ए भैया, जाता तू यार, जा। बेटो खा, तू बेटो खा। अरे दुल्हा की बहिनी बड़ी रसदार, भतार खोजे गलियन में। अरे दुल्हा के बहिनी बड़ी रसदार, भतार खोजे गलियन में। भाई देख, हमका गरियावत हत गए दोनों जने। चुप रहो। चुप रहो। बाबू जानते हैं? हाँ? हमका गारी बहुत निक लागत बा, और गरियावत जा। और गावत जा, दुल्हन और गावत जा। गरियो, हाँ दीदी। चला देखि आई सुल्तानपुर का इंटर कॉलेज, चला देखि आई। चला देखि आई सुल्तानपुर के इंटर कॉलेज, चला देखि आई। अब पानी सानी पिया जाऊ ना बैठी बे, कि बस गरिए गावत जाबू। पी ले ना। लइके आ। नलका बाटे, चला पी ली है, खाई ले पहले। बड़ा हद गया, तू सब उल्टा मनई भाई दिमाग के। बाबू यार, दुल्हा के रच्चो जितै ना आवे। ए, आओ तू कहाँ बहिनी, कहाँ जाता? पानी सब पी ले ही नलका चला के, आवा, आवा, थक जाबू। आवा। बाबू जानते हैं? हाँ? अब जानते हैं हम खाब ना। बस करा, अब इनके बुलावा। अब मालिक तू हो ना? मालिक ना आवा। आओ, बीच में बैठे। बैठे। अरे, वहाँ से, वहाँ चल। कैसन का आओ, बैठे। बैठा हुआ था? बैठे, बैठे, आओ, बैठे। बैठे। बाबू, बैठे तू। हाँ। बैठे। जानता हूँ, हाँ। हमसे ना बड़ा बड़कवा घरे का ही, हमसे बहुत बड़ा आदमी है, मेरे से जानते हैं, हम रईस है, कौनो दिक्कत बा ना, खाए पिए हर चीज मेंटेन है। हाँ। जानता हूँ, हमहू ना दिक्कत होए, ना तुहू दिक्कत होए, अब मालिक हमरे बाबू ना हो, जानता हूँ, हाँ। कुल बातचीत हम करी थे। अच्छा, अच्छा। तो हमका जानता हूँ, एक बुलेट चाही, हाँ। और जानता हूँ, 1,51,000 नगद चाही, Euler cooler, add bed, fridge उरिज, जौन हो दुनिया भर के, हाँ। सोफा वोफा, हाँ। वो सब मतलब तुम्हारा तो आजकल आम बात है, सब देते ही हैं। हाँ, हाँ। ठीक बा? हाँ। अब बताओ तुम। हे भैया, हाँ। न तोहका तकलीफ होए न हमका। हाँ। उहे बिक्की दइ देब एक ठी, हाँ। और 5000 नगद लइ लेहा। बाबू, हम बिक्की चलाउब? तो ससुर बिक्की तू नहीं चलाउब, हम चलाउब, बुढ़ापा बाटी है, साइकिल चलाउब चलाउब हमार बुढ़ाई आई गई। हाँ, तो और का, सही बात है। तो हम का चलाउब? तो हम वही चला ले बिक्की उक्की भाई, बढ़िया गाड़ी होत है बिक्की। चला ठीक, कैसो बियाह हो जात बा। हाँ, और का? लेकिन वही बाबू, पैसवा का तो कुछ बढ़ाए दें। अब पैसो भाई, अब 5000 कम बाटे है, कम से कम 50,000 कह दे। नहीं भैया, जौन बात एक बात होई गे, डन होई गे। अरे 50 ना हो, कम से कम 2000 बढ़ाए, 7 कह दे। नहीं भैया, हाँ। अब ना हो पाए कुछ। अच्छा, 10 रुपये बढ़ाई दे। हैं? अच्छा, चला, 5 बढ़ाई दे। चला, ठीक। 5 रुपये बढ़ाए। 5 रुपये जना, मैं गुटखा खा भाई। चॉकलेट लॉलीपॉप खाए ले है। 5000 में का हुआ है? डीजे उजे हम सोचते रहे, अगर दे देबू 50,000 ना, अमुन डीजे हो जात, अपन कुछ का होत है, बाबू और हो जात, आजा बाजा, जानता हूँ। हाँ। चला ठीक है, बिक्की पे 5000 बात डन बा, ठीक बा? हाँ, हाँ। लेकिन हम ना गोला तमाशा, डीजे उजे, बाजा उजा ना ले आउब, रथो, ठीक बा? चला ठीक बा। हाँ बाबू, वही गधावा पे, घोड़ी पे। गधावा ससुर कितनी पाले बाटी है? हाँ, हमसे गधा से बारात लेके आउब। हाँ। चला ठीक बा। हाँ, अब जानता हूँ, हमसे चली तब? चला, चलता चला, ही? हाँ, चला। और लेकिन खाए वाए में दिक्कत ना होए मेरे बरातिन के। हाँ, हाँ। बाबू, बराती कितना है, इनको बता दे। 1000 रही है, और का? हाँ, 1000 बराती आई, ठीक बा? चला ठीक बा। हाँ, क्लियर है कुल बात ना? हाँ, सब अब बाद में ना दिक्कत हो, ना बाद में कहबो कि लड़की के हमरे मारत है, ये करत है, वो करत है। अरे भैया। हाँ, अब देखा। लड़की तो हमरे रच्चो तकलीफ ना पड़े के चाही। हाँ, लड़की के तकलीफ ना हो, लेकिन माल पानी जब तगड़ा दे रहबू तब। इतना माल पानी कम देही, जितना हमरे शक्ति बा उतना ही ना। चला ठीक है, हम तो चलते हैं। बाबू, बाबू, गले वाले मिले चली तब। चला दुल्हन आवा। हाँ, गले वाले मिले। जा मिल ला गले। हम तोहरे गले मिलब? अच्छा ठीक बा, जाए दे। चला तब बाबू, चलते हैं हमसे, हाँ? हाँ। चलते हैं हमसे तब, हाँ? जौन मतलब गलती वलती हो, जिन माफ करत जाए। जिन माफ करत जाए। हाँ। हाँ, हाँ, ना माफ हो जा। आवा।